काका से बोल चाल बंद है का हो? हाँ यार, हम तो बोले चाहत ही। हाँ। यार, उन्हें बोलते ना है, टिपुरिया है यार, पी के आए नहीं आज। तो फिर? झगड़ा होई के तनी से वहाँ से बोलते नहीं है यार, रिरियात ही तबो जाते तनी से सोर्स लगा देते, देखते बोलते न तो यार मजा आई जाते। अरे टेंशन ना ले यार, हम तुरंत जाते ही है यार। ठीक है, जा। का बाटे? अरे बंसी से बोल चाल बंद है का? हाँ, बंद तो है। तब उल्टा सीधा बोलता है यार तोहरे बारे में। ए सार बहुत कुल्हरी है। का कहत रहन है? कहत है जौन पहुड़ा हाँ कहत ही भैंस है ना? हाँ। एक नंबर सुअर आदमी है। ये कहत रहन है? हाँ। का ससुर के नाती, रुका। कहत रहे हैं, तू जान लगा थे, नाला कीड़ा है मोट मोट, मन बिगड़ा। रुक जा, बताइए इनका। अरे लौंडे यहाँ। सत्यम भैया। हाँ काका। देखा खुली ना और खोला तो कहे निकलत ना है ना। काका। हाँ। खतम कर रहा है आज तू। खतम कर रहा है? हाँ, खुली है। चुक गया। सत्यम भैया। हाँ काका। हम गए अस्पताल में। कौने पताल? अस्पताल यार। अच्छा, अच्छा। तो हुआँ खून निकलवाए। हाँ। डॉक्टर खून निकाले के बाद कहत है। का? ना, तोरे खून की कमी है। अच्छा। बतावा, जब खूनवे निकाल लिया तो खून कम होए है ये? हाँ काका, बात सही कहत है। और जानता है? का? एक सीजन उहो आ गया है। का? अरे वो झरे वाली। मतलब पाती झड़। अच्छा, पतझड़ कहा ना? हाँ। गादी काका। हाँ। अब की हमरे घरे आवे वाला बा। का? हैप्पी मकर सकर। मकर सकर नहीं। तो? का पागल है को, वो कैसे बोलत हन? सकर मरांती। हैं? हम ना कह पावत। तू एक दांत बताओ हमका तो। तू पागल है काका। कौन हम पागल है? अरे ओकर ना, हाँ। हैप्पी नकर मकर। हैं? फिर बहुत पागल है तू। ओका यह बोलत हन। हैप्पी नकर मन। तू बोलता गलत काका। हैप्पी सकर मकर। ऐसा है। कौ दुनो चौक लेहे है। हाँ, रुक जा यार, अरे फालतू। भैया, पियरी भैया आई गया। बोले के सहूर नहीं, ओका बोलती मकर संक्रांति। उहे तो बोलत है। उहे, उहे। का उहे बोला? मकर शांति नहीं। हाँ। सही बोले ना हम। पढ़े लिखे ना, ना करियो, अच्छा बोले के सहूरे ना आए है। अच्छा, इतना तू बताओ कैसे बोलत हन ओका? मकर संक्रांति बोला। मकर शांति नहीं है। काका, तू गलत बोलता है यार। अच्छा, तो एकदम बताओ हमका। हैप्पी सरांती। बे! एस ना है ना। चुप रह, अच्छा यार। हैप्पी सस्कांति। नहीं। हाँ, हाँ, सही कहा था, ये कहा था। ऐसे आए बोला जात होगा। चला। काका? हाँ। ये बताओ, तहार दवाई चलता है, तू पिए है? अरे यार, लेहे रही तो नशा हो जात, पीत ना हम ओका। कहते दवाइया जौन तहार चलता है। दवाइया यार, झिल्ली में पड़ी है, दवाई चलत ना है। हाँ, एकदम पागल रहे, काकी से बताऊ हम। काकी का उचार लेही है हमार, फालतू ना बोला, भाग जाए यहाँ से। अरे भाई, पे है ना, घर पहुँचे तो वो बताई देखा। अब चुप्पे निकल ले यहाँ से, फर्जी बात करत है। चला। और चली। का हो बंसीलाल? हाँ भैया। काका से बोल चाल बंद है का हो? हाँ यार, हम तो बोले चाहत ही। हाँ। यार, उन्हें बोलते ना है, टिपुरिया है यार, पी के आए नहीं आज। तो फिर? झगड़ा होई के तनी से वहाँ से बोलते नहीं है यार, रिरियात ही तबो जाते तनी से सोर्स लगा देते, देखते बोलते न तो यार मजा आई जाते। अरे टेंशन ना ले यार, हम तुरंत जाते ही है यार। ठीक है, जा। गिरधारी काका, हाँ भाई। एक तो ऊपर से मूड खराब है, एक रापट धइ दे, दुरुस्त हो जाबे, हो जान ले तू। अरे गिरधारी काका। हाँ। एक बात बताओ हमका, उठबे तो? का बाटे? अरे बंसी से बोल चाल बंद है का? हाँ, बंद तो है। तब उल्टा सीधा बोलता है तोहरे बारे में। ए सार, बहुत कुल्हरी है। का कहत रहन है? कहत है जौन पहुड़ा हाँ, कहत ही भैंस है ना? हाँ। एक नंबर सुअर आदमी है। ये कहत रहन है? हाँ। का ससुर के नाती, रुका। कहत रहे हैं, तू जान लगा से नाला कीड़ा है मोट मोट, जौन बिलबिलात। रुक जा, बताइए ना कहाँ। अरे लौंडे, यहाँ आओ। करे, ई बता। का बाटे? साले हम नाली कीड़ा है, सुअर रही। के कहिस तोका है? के कही ना, चंदा पूछो तो बता साले हमका। अरे ए काका, देखा, हाथे से मार कर, लेकिन डंडा उंडा से मारना क्या बता। हट जा बस चुप्पे। उल्टा सीधा बोल तो समझो। ठीक है ना? आओ ना, ठीक है। हम बोले ना तोका कुछ। तो भाई जवान था, मारे बंद, आ जा साले तोका हम। जितना कहा था हम ना बोले, ना कहा। समझ में ना आवत। हाँ? का समझा तू अपने आप का? तू का हम तो रखत रहे तोका बोले क्या? तू का है? अरे तो मार घबरा जिन। हम लखे रहे बोले के, लेकिन तोहरे समझ ना आवत है। अरे तोका बहुत उठा बाप, जौन मार मारे ना, दुरुस्त हो जाबे। काका। हाँ। मोटकुआ कीड़ा बोले रहे, मोटकुआ कीड़ा। मुकरे। हम कुछ ना बोले रहे। का बोले रहे हम? आय? का बोले रहे? ये कहत रहा है, मोटकुआ कीड़ा। ए काका, सब यहाँ नहीं करे, यहाँ हम कुछ ना बोले, समझे कि ना? का हुआ करी? कितना सीधा लड़का बाबू। साले लड़के। रात तोका बताई थे। का उचार लेबे हमार तू? आवे दे काकी का। काकी से कौनो बात है इनके? तू वीडियो ना काहे बनावता? अरे तो यार, वायरल ओका बंद करा यार। ए, तेसी हमसी, साला मूड खराब है, तू ऊपर से वीडियो बनाता है। तू बंद कर बे यार। बंद कर। बोला जिन तू हमसे अब। बोला ना, हमारे घर में दिखा जिन पर तू अब। देखाब, हमरो घर है, समझे, हमरो हिस्सा। भाई देख कर बोझो भाई। तो बहा देन है। पूरी देव जो जान ले। आप कहे तो? ए, देखा, तू उतर गया है एकदम से। कमजोर ना पड़े का। छोड़ दे बेटा, गलती नहीं करे। छोड़ दे बेटा। हाँ, बोलबे कि नाहीं? अब नहीं बोलब। बोलबे कि नाहीं? नहीं। बोलबे तबे छोड़ब, नहीं, नहीं। बोला, बोला। ठीक है, बोला। चल दे भैया, जय राम। बोला। चला उठा। घर तक पहुँच बेटा, अब कबो ना मिलब तोका। ठीक है, हमरो देखल लागा है। हमरो भैया बस। हाँ, चल, चल काका। चला, चली का, उ मशीन काटे क्या? लाग तो नहीं कतौ? कहाँ लागे? चला, ठीक है।